जल्दी जल्दी भाग गई। का हो, का हो, ई का हो, का? अरे काहे तो चिकन के हो दुअरवा अपना? अरे यार, जाने नहीं, देखैया आवत है मैं। का दुअरवा देखे आवत है? दुअरवा नहीं, हमका देखे आवत है। अब वही के पत्ती के सार। का हुआ कि ना हुआ, का नाम है, बारात नहीं है? हाँ। अब हुआ भैया थार खड़ी रही, थार के फोटो खींचन, अब फोटो खींच के फेसबुक पे डार दिया। हाँ। देखैया पसंद कर लिया ना, अब आवत है देखे हमका। अरे यही घर देखे आवत, घर देखे यही सार। या भैंस बांधे, या देखो तबेला, या कूड़ा कबाड़ गांजे हो सार, यही घर देखे आवत, या सीना छुअत है। ए भाई, तू कहा तो, कोई बताओ ना, कुछ जुगाड़ उगाड़ कर दो ताकि मामला बैठ जाए। जुगाड़ उगाड़ तो, जुगाड़ तो करे ही का पड़ी, तोहार ब्याह। हाँ भाई, तो मामला बैठवाए दो हमार। ठीक है, फिर और का जुगाड़। ए भैया, तसलवा तो ले जाओ यार, इतना साफ सफाई करा, एक धई के चला जी। हेलो, हम। जल्दी जल्दी आ जाते तो सब आ जाते। No, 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 no. वाह, यार लोग कुर्सी ऐसा साफ करो, फटाफट साफ करो यहाँ। और आवत है का? और, अरे, रुको, रुको, रुको। हाथ में थोड़ा माटी लागो, बहुत कपड़ा रखो। अच्छा। और ऐसा साफ करो, हम और व्यवस्था करें, हाँ? ए, जल्दी जल्दी करे रहो ना, आ हाँ, हाँ, जल्दी जल्दी करें। क्या ले आयो? ये के चीज ला भैया? ये भले ही खेत लाए। अरे। हाँ, एक साफ करो, हम लिहाई और व्यवस्था करी थे। जल्दी लाओ। जल्दी लाई। सब व्यवस्था कर दे, नहीं तो आज बात आवत नहीं है। भैया, अब हमरो बियाह होइ जाई। तीन चार ठो लड़के होइए, दादा रे दादा। ठीक, क्या कर ले आया हो? ये उनका काका आ गया, गड़िया ले आए। काका? हाँ, अभी और लाइत है। व्यवस्था किहा रहो और जल्दी किहा रहो। बड़ा देर न जनी काहे लगाओ। ई का भैया, ई सब गैरेजवा हियाँ खोलबे हो का? गैरेजवा नहीं, जानत नहीं हो, गाड़ी वाड़ी रही तो मुँह देने की दमदार आदमी है। एक पोज बनी। पोज बनाओ तो भैया। और का? नहीं, ये तो रह गए हो रणवा, रणवा है। नहीं, नहीं, ठीक, ठीक है, तो भौकाल टाइट रहे के। भौकाल बनी जाता है। लड़के छीछा लेदर के दिन जब जानत है नान बात। एका उधर रख दो, ये सब ये आगे ना रख दिखाए, उधर आने के रख दो। और ठीक है, हम लोग तैयार होके आए। है भैया। हाँ। तो बढ़िया पिए वाला कुछ व्यवस्था है? हाँ, हाँ, नल लगा हो। नल के बात नहीं करी थे, बिस्कुट पानी कुछ धरा जाई, ऐसे ना बात करती आई। नहीं यार, ये पैकेट बिस्कुट रखा है, बराबर। अच्छा, बाबू, लाखों लाखों ला के ठीक है, व्यवस्था हो। हम तैयार होके आए। ठीक है, जल्दी आओ। अरे राम रे। अरे भैया, है कोई? हाँ भैया, नमस्ते। भैया, भैया, भैया। आओ चाचा, सब बढ़िया है? सब बढ़िया है, आओ। अरे नहीं, हमें देर होता। अरे नहीं चाचा, बैठो। अरे पानी पत्ता बगैर ये कैसे चला गया? राम बाबू घर आ? हाँ, वही है चाचा। इधर न बैठो चाचा। अरे ठीक, ठीक, ठीक। का लाई पानी पत्ता में हम चाय? अरे पानी पत्ता रहाई दियो, ठीक है। राम बाबू घर आए तब उनका बुलाई दो, बस उतना चाहिए। अच्छा, बुलाई, बुलाई, बैठो चाचा। हाँ, ठीक, ठीक। ए भैया। हाँ। आया है, आइए। नात बात आई है। तो यार, वो धोए ले तो चली। अरे चलो भैया, नहीं चलो जी, हैं तो जल्दी आना है। चलो, चलो, चलो। कुछ पूछे तो बता दो, बुलेट उलट धोत रहे। अरे वो हम तो बताइए कर बब्बे। भैया। भैया, भैया। जय राम, जय राम। और का है चा? और सब बढ़िया है। से बड़ी गाड़ी आए तो बड़ी गाड़ी वाड़ी खड़ा किया, साइकिल मानता हूँ, आज बोलेरो, का बात? का है कि भगवान के आशीर्वाद से सब कुछ दिया है हमरे ऊपर वाले, सब ऊपर वाले की सब कृपा है, बनी है। बोलेरो वोलेरो मतलब? वो बोलेरो वोलेरो सब है, भगवान के आशीर्वाद से सब कुछ सक्षम है। भगवान घर और बना है, ये तो मनो मड़हा है। कि राम बाबू घर आए? हाँ, हमरे आए। भैया हुए हमार राम बाबू। तो सब कुछ नो सक्षम है। जब तोहरे 25 ठौरे गाड़ी है, दुई चार बोलेरो है, तब ई कॉलोनी फार्म का करे भर दिहो है? हमरे समझ में ना आवत। अरे भैया, कॉलोनी फार्म? हाँ, और का? ई राम बाबू। लेखपाल साहब आए, लेखपाल साहब। अरे, ये हमार गाड़ी ना आए, बोलेरो हमार ना आए। बोले झूठ सके? नाही, हम सही बताए थे, देख, पूछ लियो। तभी गाड़ी के क्या है के मतलब? पूछो चाहे। तो ये के मतलब चोर हो फिर? आपन हमार गाड़ी ना आए भैया। अरे तो अबहीं बतावा, रुका हो, अबहीं बतावा तो ये हमार गाड़ी है, भगवान के दुआ सब है, चार ठो बोलेरो खड़ी है तोहरे। अरे यार, एक तो ये गलत टाइम पे एंट्री मार दे हैं यार। यार, पहले बतिया तो सुनिए, हमार गड़िया ना आए, पहले पूरी बात तो समझियो। बताओ, बताओ। हमार इनके, ये आगे बरबेठुआ। हाँ। बड़े घर से हैं, तो वहाँ सब व्यवस्था किया ना, अब आप आइ गयो। ये हमार गड़िया ना आए, सब दूसरे का मंगनी आए लेके आए, यार देखे कि पीछे बोझ पड़े। अब हम सबे जाने कि आप आपसे बात हो। यह बात। और कॉलोनी कटे ना दिहो। चलो, ठीक, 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 ठीक। ठीक, ठीक। कॉलोनी कटे ना। हाँ, बिल्कुल। कटे ना। हाँ, साहब। तो बस यही देखा है ना। हाँ, तो आप काटे ना साहब। हाँ, हाँ, निश्चित रहा। हाँ, नमस्ते साहब। भैया, भैया। नमस्ते। भैया। गड़बड़ाई का रहा? अरे, तुम्हें तो गए हुए बुला लेके आओ, कौन है, क्या क्या बुला लेके आओ? अच्छा, ठीक है, तू जाओ, अपन काम निपटाओ, अब कोई आई तो हम बताइबे। जाए तो तैयार हो क्या? हाँ, जाओ, तैयार हो फट से। कोई है भैया? हाँ भैया, हाँ। नमस्ते। भैया, भैया, नमस्ते, नमस्ते। हाँ साहब, यही नापे के रहा। नापे के रहा? लेखपाल साहब। अरे लेखपाल ना होई, ब्याहू वाले होई। अरे चाचा। भैया, भैया। बैठो। ठीक, ठीक, ठीक। बैठो, बैठो। अरे, कहाँ गए? अरे, हम जाने लेखपाल साहब हमें, दिन में 10 चक्कर आवत हैं देखे धाके। अच्छा, अच्छा। हाँ, तो तो मालिक का बुलाओ, कहाँ है? बुलाए के भाई। भैया, ओ भैया। हाँ भैया। अरे, नात बात आया है। आए गए, आए गए। चलो। जय। भैया, भैया, हाँ। जय। जय। बैठो, बैठो, बैठो। ऊपर बैठो यार। अरे, ठीक है, ठीक। नहीं, नहीं, बिछाए ना तो हम लिए हैं। अच्छा। बैठो, बैठो, ऊपर बैठो। और सब बढ़िया है हालचाल? हाँ, सब बढ़िया है। ये सब गाड़ी वाड़ी? सब अपने है, अपने है। अरे, अच्छा। ई जौन गाड़ी देखत हो, हाँ, हाँ। लाल वाली CT 100। हाँ। ई गाड़ी भैया खाली सुबेरे चरी और बरसीन उठावा जात है। अच्छा। और जौन दूसरी नंबर वाली गाड़ी है, नीली वाली, CT 100, वो गाड़ी से लड़का पेशाब वेशाब करे जात है, लैट्रिन बाथरूम करे जात है। और तीसरी गाड़ी जौन है, वो गाँव में कोई कहीं जरूरत पड़त है तो मंगनी वंगनी। अच्छा। ठीक है? अरे, वो चौथी गाड़ी हमार वाली है। ना, ना, वो का छोड़ के एक और जो गाड़ी है, ओका एक दिन हम पेशाब करे गए ना, तो मन में ऐसे आएगा। बस लइके तुरंते वही लागे हम तब लौटे। हाँ, वो चौथी गाड़ी है, तोहार वाली तो खड़ी, कोई बात नहीं है। अच्छा, अच्छा, ये बिलोरो जौन खड़ी है, वहाँ सब? वो बिलोरो जहाँ तो का है, जैसे आटा वाटा पीसे के चक्की पे पहुँचावे खातिर, जो नहीं, अच्छा। ओकर भैंस के कन वन, ओसे ऊ धोवा जात है। और बाकी सब कुछ भगवान ऊपर वाले दिया है, ऐश कीन जात है। और का है, आजकल मतलब पैसा बहुत है, कहाँ खर्च कर दिन जाए। और पैसा तो खाली हाथे के मैल है। पर फिर अब मेन वही हजरतगंज में है, तो वहू में काम लाग है। अब कहाँ कहाँ जाए, हुआँ फोन पे बात फोन करते हैं, हमें 3 करोड़ भी काल भेजे नहीं रुपया। और सब भगवान के आशीर्वाद से बहुत रुपया है, ऐश कीन जात है, कहाँ खोज दी रुपया, बहुत रुपया है। चलो, बढ़िया है। अच्छा, ये बताओ, हाँ। बिटिवा कुछ करत वरत ही? अरे, बिटिवा के ना पूछो। हाँ। अरे, हमरे यहाँ फैक्ट्री एक ठो चलत ही। फैक्ट्री? हाँ, फैक्ट्री चलत ही, फैक्ट्री। पप्पा हमरे 10 ठो भैंस पाले हैं, 10 ठो भैंस पाले हैं और वही के दूध निकलत है। तो वही के फैक्ट्री में यहाँ का बोलते हैं, औटा उटा जात है। अच्छा। तो बढ़िया फैक्ट्री तो बढ़िया जबरदस्त चलत ही। बिटिवा वहाँ का करत है? अरे बिटिया के ना पूछो, बिटिया मैनेजर ही। फैक्ट्रिया के बिटिया मैनेजर ही, 36-40 हजार रुपया महीना कमात ही। हाँ। अच्छा, चलो ठीक है, ये रिश्ता पक्का है, मान लो। रिश्ता पक्का? हाँ, पक्का एकदम से। अच्छा, तुम रुको, हमें तो एक बात करे के है, ठीक है? बात करे के है? हाँ, तो मेरी एक बात करे के है। अच्छा, अच्छा। हाँ। कल। यहाँ आओ, यहाँ आओ। हाँ, बताओ। का रे? बिटिया कहाँ देखे हो? देखे हो? फेसबुक के स्टोरी देखे ना बड़को। अरे यार, लड़कवा ओके भईवा देखा तो कस काला भुजवा में यार है, और तू बिटिया के गोरहर नीक सुंदर रही। अब एका तो नाहीं बताए सकित है भाई, लेकिन स्टोरी लगा दी, नीक गोरहर लागत है। नीक नहीं, तब तो सार वो फिल्टर उल्टर लगाए रही, जाने हो, फिल्टर तो नहीं लगाए रही। फिल्टर तो नाहीं देखा रहा हम। यार, लेके चले आए हैं रिश्ता, वो नहीं मेरे जहाँ कैला हो, गउँवा भरे में बेइज्जती करवा देबे हो। हम भैया ये सब कुल ना जानते, बड़वार घर से हम रिश्ता देखत रहे, बड़वार घर से बढ़िया रिश्ता आवा, वका करबा हम बियाह। और ई हम करिया गोरहर नाहीं देखे थे। अरे तो गउँवा में धन चाहिए, मैं धन समझियो, चाहिए। समझियो में तो हुई चाहिए कम से कम। समझियो मौका कौन मुँह देखा के, तो मैं धन दौलत चाहिए, बड़वार घर चाहिए, ऐसे हम बियाह न करबे। चलो फिर, चलो। छोट मोट के वैसे तय करो। चलो फिर आओ। का दुई जने बतियात रहे हो जो? अरे जाने ना यार, दिमाग खराब कर दिहन। 50 बीघा हमार हो आलू खोदा पड़ा रहा, मजदूर नहीं आए हैं, इसका बताए थे, 10 बार समझाए ना है कि हाँ मजदूर लगवा दिए करो यार, तो सड़ गवा। चलो ठीक है, रिश्ता तो पक्का है अब सब। हाँ, हाँ। तो ये बताओ, गाड़ी वाड़ी सब बहुत खड़ी है, ये घर काहे नहीं बनवावत हो सब ऐसे? अरे, ये नहीं जानो, अरे, ये बहुत पुरान कहानी है। असल में है का है कि हमारे बाप दादा जोन रहत रहे ना, हाँ, हाँ। तो वही कहिन रहा कि यहाँ कुछ नहीं बनवावे है, हुआँ बनवाओ, हुआँ बनवाओ, लखनऊ वखनऊ में बनत है। बड़ा बड़ा प्लाट वहाँ सब बना खड़ा है। अरे, हियाँ यहाँ का छोड़े हन, एबहन वो असल में कौन आए, वो के सोने के, वो के वो मन लागा है ना। सोने के? हाँ, सोने के। ये मेरिया सोने के लाग है। मेरिया हो के सोने के बीचों में मेरिया लाग है। हाँ। तो सोने के आए बढ़ावा का है, बढ़ाई बनाए रहा। अच्छा। तो यही सब होता मिटावे के ना, ये हो बाप दादा के आए ये सब चिन्ह। बाबा दादा के धरोहर है। धरोहर चिन्ह है, तो ओका मिटावा नहीं चाहिए। अच्छा, चलो ठीक है, रिश्ता मान लो पक्का है। पक्का है? हाँ, तो अब चली हम फिर। हाँ, तो चले चला हो फिर। अब उनसे हमें कुछ ना दियो। अब ये लड़को के जौन देखो, ओकर विदाई तौन दे दो, अपन हम गाड़ी का चाबी निकाले था, इनका लाग हम विदाई देता है। इनका दे दो, जौन कुछ देखो, और चलो, विदाई हो जाए। अच्छा, फिर चली थे। चली थे भैया। ठीक है, ठीक है, लेकिन एक चीज और है। हाँ, बताओ। गारा मारा खाली क्या रहो, कैसे हेलीकॉप्टर लावे तो ओकर साफ सफाई करवा दियो, हेलीकॉप्टर ले जाए। हेलीकॉप्टर लियो? हाँ, अब तो नहीं है, कहा कि नहीं, अपना रुपया फालतू के है तो अपना रुपया रखी मतलब का है? बड़वार आदमी है, इधर उधर कहाँ खर्चे ली, तो हेलीकॉप्टर से लेवे, दुल्हन विदा करवा लेवे, वही बैठा के। चलो, हुआँ खाली पड़ा है खेतवा, तो अमन के है। जो पीछे वाला 10-15 बीघा के है, ओकर हाँ, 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 30 बीघा के खेत पड़ा है, उत्ते में हो जाई ना। और बढ़ती हो गए थे, देखे हो के, और तोरे गाँव वाले के हैं उपहार। हाँ, हाँ। और ईटा उटा जमवा दो कि जब हवा चले तो उड़े उड़े ना, धूल पानी। नहीं, नहीं, हम सब जमवा देब। हाँ, हाँ। हाँ, अपना रुपया है, कौन मतलब है रुपया उतना फालतू? अच्छा, फिर चली थे, सब पक्का है। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, जाओ। राम राम। राम। हाँ? ओका जो, मतलब, पावे में देबा? हाँ। बराबर। जौन उ 500 रुपया पायो है, हाँ। ओहन में से 150 रुपया बिलोरो के दे दिहो। हाँ। 150-150 रुपया, 300 रुपया। हाँ। ठीक है, दुई बिलोरो जौन खड़ी रही। हाँ। और बची और जौन रुपया, उ चार ठो जौन मोटरसाइकिल लेके आन रहा, 50-50 उनका सब तीनों चारों जन का दे दिहो। ठीक है? किराए पे लेके आ रहा भैया। तब कहाँ अपने है, पोज बनावे खातिर। कम से कम अभी ई आइडिया तो कम से कम काम आएगा। 500 मिला रहा, वह चला जाए। अरे छोड़ो यार, फिर मिले दुल्हनिया पइहो, गोरार गोरार खाना बहुत पइहो, लेकिन ई जानो कि आइडिया काम करेगा। करेगा? बहुत बढ़िया काम करेगा। ठीक है? अब सब तोहार मेहरबानी है बड़को। हाँ, मेहरबानी है, लेकिन ई जाने रहो, वहाँ जाओ, बहुत साधारण रहो, ज्यादा वो फायदो फायदो नहीं, तो मुड़वा बरवा एको न रह जाए। अच्छा, अच्छा। हाँ, अपना जूता परी। ठीक है, अब जाई फिर हम। ठीक है, जाओ।